हेलो गाइस, देखिए यहाँ पर नमकीन है भुजिया वाली और ठंडा है स्प्राइट। और शक्ति, ऋषि भाई, शक्ति भाई, दीपा और भाभी, एक भाभी उधर मूड़ घुमाया है, और अम्मा, हम, भैया। का कही, बहुत गर्मी रही, बहुत ठंडा उंडा पी लेन जा, थोड़ा से देहिया में एनर्जी आ जाए। ये वाला पार्क कुछ ज्यादा अच्छा लगता है, यहाँ खुला खुला है भाई साहब। और देखा जा, हरियाली बहुत बढ़िया है, ठंडा पिए मजा आ शक्ति भाई। मजा आ गया। हाँ? और ऋषि, तोका गर्मी से कुछ राहत मिली? हमर गर्मी ना लागत है, पर हमरी लागत है, अबे पसीना चुआ था ना? गर्मी में निकला दिया बाहर। हाँ, लेकिन यहाँ यही के मारे दुकान खूब चलत हो इनके सबके। गाइस, पार्क जब खुल जात है, दुकान एनी टाइम चालू हो जात है। पहले दुकान ना लगत है। एक वो पार्क रहा, वो वाला परी पार्क रहा, ई मगरमच्छ पार्क है। कौन परी पार्क? हम देखे ना, ना परी पार्क। ओहमा सब परी जात ही, मगरमच्छ। चल परा है यहाँ। ओहमा परी जात ही, परा। सबके अलग अलग सरकार बांट दे यार, दुई पार्क है सुल्तानपुर में, हमरे गौरीगंज में एक्को नहीं ना। गाइस, गौरीगंज में एक्को पार्क नहीं, काश पार्क बन जाए, हम वो सब रील वगैरह में बना लेवा करी। बहुत मजा होती है घूमे टहरे में। अभी और रील आगे दिखाएंगे गाइस, आप लोग जुड़े रहे हमारे वीडियो में। तो देखा, ऋषि भाई आगे भागत भागत चला जाता है, हम शक्ति साथे यही। वाह, हुआँ मछरी दिखाती है पानी में, परी। मछरा का मछरी। मछरा। लेकिन एक बात है भाई साहब, यहाँ रील बहुत बनत है। हाँ, कौनो गार्ड, पार्क, हॉस्पिटल, कुछ भी हुए, रील सबसे पहला नंबर। हम देखत हई इतनी देर से, जितना मने यहाँ दिखाता, सब रीलिन वाले हैं। और सबसे ज्यादा रील, सबसे ज्यादा। तो गाइस, जौनी तरफ घुमाओ तो नजर, सब रील ही रील दिखाती है और कुछ नहीं दिखाती। तो ट्रक के शोर तो बाबा बहुत तेज चलता है ट्रक के, और हियाँ तो कुछ ज्यादा ही जमता है। फोटो खींचा का? खड़ा खींचा। गाइस, फोटो खींची जाती है। देखा, फोटो खींचते हैं ऋषि भाई, फोटो खींच उठी है। अब चलते हैं रील उल बनवे, 2-2 मिनट के ब्लॉग बनवत है। इधर सब आवत यहाँ भाभी लोग है। अच्छा, एमा यहाँ साफ सुथरा अब आवत है ना, ऐसे दौड़े वौड़े वाली सीन रहा है। असल बात ना, हैं? शहर से हट गया ना एकदम, शहर से हट गया, मतलब सही है। हट गया पूरा। बहुत अच्छी कटिंग वगैरह भया है। हाँ, फोटो। चला, फोटो वोटो खींच ली तब तक, उसके बाद फिर आगे बढ़ाई, आगे सिस्टम फॉलो करी। गाइस, बहुत मस्त लागत है हियाँ। तो अगले ब्लॉग्स में मिलबे, तब जुड़ा रहा हमरे ब्लॉग्स में।